का होइ गा बहिनी बूढ़ा का, आज खड़े उतान परी ही खटिया पे। मूड़ पकड़े परी हैं, हमें लागत है कि मुड़वा फिरात पिरात है। लेकिन का करे के है हमें, हमें तो बाँट के बहाई दिही बूढ़ा, हमहीं उनके निगहिया में बेकार रहन। अब परी बूढ़ा यहाँ चिल्लात ही, दखिनहा के नाई देखात है कि चली सेवा पानी करी बूढ़ा का। जब लेक रहा कुल, तब तो बूढ़ा के आगे पीछे संझा भी नहीं लाग रहत रही, गोड़ मूड़ करे खत्ती। अब आज नाई देखात है कि बूढ़ा मुड़वा पकड़े परी हैं खटिया पहिया तो जाई तेल वेल धई देई। ठीको करत ही, बहुत दखिनहिया दखिनहिया करे रहत रही। काव कही बहिनी, बूढ़ पुरनिया हुए, उनके सेवा पानी करे कुछ घट नाई जाई, लेकिन यही बूढ़ा हुए, हमें बाँट के बहाई दिही। घर मा कौनो चीज में हिस्सा नाई दिही है हमें। एत्ता तो बखरी घर बना है, बीसन कमरा होई, लेकिन एक कोठरी हमें दई दिही है। अब बताओ भैया बहिनी लोग, वहाँ हम कहाँ सर सामान धरी, कहाँ सूती बैठी, कहाँ खाना पानी बनाई, लेकिन तब्बो संतोख कई दिहन, कुछ नाई बोलन, जवन दई दिही है, जवन लई लिहन है। बताओ, मारे बर्तन के घर भरा है, हमरे बियाहे में इतना बर्तन आए रहा, लेकिन बूढ़ा हमरे एक ठो कराही हमें दई दिही है, एक ठो भगोना दई दिही है, ओकरे बाद ना करछुल दिही है, ना चौका बेलना दिही है, ना सिल लोढ़ा दिही है, कौनो चीज दिही नाई है। जहिया बाँटी है, तहिए गएन हम बहिनी चौराहा पहिया, कुल बर्तन लइके आए हन खरीद कहिया। गोहूँ धोए झुरवाए कहिया पिसान पिसाए रहन दुई बोरा, लेकिन पिसान नाई दिही है। हम गएन हैं गाँव महिया पड़ोसी के यहाँ से माँग के लइके आएन हैं, तब खाना बनाएन हैं वही लागे। तब दूसरे दिन गोहूँ झुरवाएन धोएन हैं, पिसाए के लइके आएन हैं, तब वही लागे हमरे पिसान भय है। लेकिन ये कुल कहे से कौन फायदा है भैया बहिनी लोग? अपने ही घर के बेइज्जती होत है। जस किहे हैं बूढ़ा हमरे संगरिया, बस ठीके किहे हैं। अब हमरे देख के बर्दाश्त नाई होत है, मूड़ पकड़े परी हैं तब से। जवन किहे हैं तवन ठीके किहे हैं। हम अपने वरियन से आपन कर्तव्य कई दीत है। झिनकू बप्पा हमरे लाए रहे नवरत्न तेल, ठंड ठंड, अब जाई ले आई हो, धई दिया मुड़वा पहिया। नहीं तो ऐसे पकड़े मूड़ चिल्लावा करिहैं दिन भर, केउ नाई अब ताके अइहैं, ना दखिनहा ना ललका। लेकिन ई जान लियो भैया बहिनी लोग, भले उन्हें नाई कुछ करत ही, लेकिन उन्हें नीक रहत ही। कहाँ धई दिहिन झिनकू बप्पा तेलवा, नाई देखात है। या टड़वा धरे है, ला उतारी ले जाई धई दियई। अम्मा, ए अम्मा। का हो दुलहिन? का भय, मूड़ ऊड़ पिरात है का? हाँ बहिनी, हे मुड़वा बहुत पिरात है, जान परत है अब्बे फाट जाई। लाओ ये ठंडई तेल लइके आहन, धई दियई तेलवा, अब्बे ठिकाई जाई। धई दियो बहिनी, कब से दखिनहिया के बोलावत रहन, सुनिस नाई। अब केउ नाई सुनिहै अम्मा? वो जब चिजिया गहनवा लिए के रहा कुल पैसवा कौड़िया, तब लाग रहत रही आगे पीछे। और बड़की जिज्जी के बुरैया करे के रहत रहा। और तुहू नाई सोचियो अम्मा एक्को दाई कि मने बड़की पतोहिया हमार अकेले रही तब करत रही हमार सेवा पानी, खाना पानी समय से दियत रही। अब तोहरे दुनो जनी आई तो बेकार होई गई। का जनी का हमरे खिलाफ तुम्हें भड़काई दिहिस, तोहरे दिमाग में बैठ गए, बाँट के हमें बहाई दिहू। का कही अपने अकिली के दुलहिन, सुलगा फूटा परे। तनिको हमरे दिमागवा में नाई रहा कि एन्ने चिजिया गहनवा खत्ती हमरे लपटिया आन ही, इतना सेवा पानी हमार करत ही। एन्हन के चालाकिया हम समझी नाई पायन। हम तो सोचन रोज संझा भी नहीं खाना पानी बनावे खत्ती हल्ला होत है, तो बाँट बिकिन लीहैं तो आपन शांति से बनइहैं खइहैं, तो हमें कौन पता रहा कि हमहीं का नाई एक लोटा पानी दीहैं। चलो अम्मा, भले उनके सब नाई करिहैं तो हम कहूँ चली नाई गए हन, भले तू हमें कुछ नाई दियो है, लेकिन हमार जौन फर्ज है तौन तो हम करबे करब। अरे दुलहिन, कौन तेल धरियो, बड़ा ठंड होई गया मुड़वा। अरे अम्मा, झिनकू बप्पा लइके आए रहे तेलवा। बड़ा आराम मिला। एक बात कही मोटका दुलहिन? कहो अम्मा। अब हम ललकी दखिनहिया में नाई रहब, हम आपन हिस्सा बखरा ले ली था ललका दखिनहा से, और होई जाब तोहरे महिया, तू ही हमार सेवा पानी करबो। हम कहाँ भागी थे तोहार सेवा पानी करे से? उनके सब जनी नाई पूछिहैं तो दुई कौर खनवा बनाए दियब हम। नाई दुलहिन, हम नाई जानत रहन कि इन्हने ऐसे करिहैं, नाई हम बाँट के इन्हन में ना होई, तोहरे ही में होई। चलो बहिनी, बुढ़िया के मना फिरत है, के जाने चिजिया गहनवा जौन ललकी दखिनहिया के दिए, ओका हम्मे दे दिए। ई का दादा, ई का बड़की जिज्जी लपटियान ही बूढ़ा के, कहियो किनारे नाई लागत रही, वहाँ ठंडे तेल वेल धरत ही देखी था। ई का होत है सूते सूते, कब से खाए का गोरी थकिया खाई लिए। ई कौन आदत हुआ तोहार दखिनहा चिल्लाए वाला? देखत हियो, मूड़ पकड़े चिल्लात ही अम्मा। जब से बाँट के हमरी ओर भई है, तब से इनका यही मेर रहत है, रोज मूड़ पकड़े चिल्लात ही। हमें भूजे खत्ती बाँट के हमरे ओर होई गई ही। जब मूड़ पिरात है तो घर ही नहीं बतावे चाहिए हमार मूड़ पिरात है। यहाँ आके सबका जनावत ही हमार मूड़ पिरात है। हम नाई तेल धई दिए, हम नाई दर दवाई करी। दुई आखर गोहराए ना, जब नाई सुनी हुआ तो हम चली आए ना। कौनी मेर तू गोहराए, हम नाई सुन पाएन। अरे अब हम धरी तो करुआ तेल हमरे रहा, हमरे ठंड तेल तो रहा नाई। दखिनहा, तू सुनावत के का है? मने बूढ़ा तोहरे माई, तो तोहरे हक है कुल करे के, हमार नाई हक है, हमार बूढ़ा नाई हुआ। जब सबका बूढ़ा रही, तब काहे ढकेल के हमरे में कई दिहू? करे चाही सेवा पानी सबका। केउ नाई ढकेल के बूढ़ा का तोहरे में किहिस है? बूढ़ा अपने गए रही। जब बूढ़ा के जवन कुछ रहा तवन तू ले लिहू, तब बूढ़ा केकरी ओर जइहैं? वैसे नाई दिहे रही बूढ़ा। संझा भी नहीं सेवा सत्कार में लाग रहत रहन हमार दम। तो वह पावे खरती तू करत रही बूढ़ा का सेवा सत्कार, काहे नाई अब करती? चार ठू चौवा चांगर है, दुई ठू लड़के है हमरे, अब हमें नहीं पीछे लाग रहा दिन भर, और काम नाई है अम्मा। जब तुहू नाई करबो, दूसर केउ करत है तो तुम्हें भारी काहे इतना परत है? देख दखिनहिया, लड़ ना, हमार चीज गहना, पैसा कौड़ी जवन है लाग दे दे हम्मे, हम तोरे में नाई रहब। अब हम मोटकी में रहब। कैसन पैसा कौड़ी बूढ़ा? 6 महीना होई गे बाटे, तोहार पैसवा धरा है, वरान नाई तब से। रोज दर दवाई लागत है तोहार, कपड़ा लत्ता लागे, तेल साबुन लागे, वैसे आई जात है। मान ली तो पैसवा खर्चा होई गे, तुम्हार चीजिया बिखैया तो धरा है, लाओ हम्मे दियो। देखो भैया बहिनी लोग, ई बुढ़िया टुढ़िया हमार कौन मेर के बदलत ही, जैसे गिरगिटवे होत है रंग बदलत है, वैसे बुढ़िया हमार है रंग बदली। अबहीं तक हम नीक रहन, लाई तेल धई दी मूड़े पहिया, अब बड़की जिज्जी नीक होई गई। ई जान लियो भैया बहिनी लोग, ये तेल धरे नाई आए रही मोटकौ, आए रही बूढ़ा का फुसलावे। ललकी कहिया हम्मे दे दिए ही चीजिया बिखैया, अब इनके कलकलात हुए, अब सोचे थी कब मिल जाए हम्मे। कुल हमहीं नाई धरे हैं चिजिया बिखैया तोहार, ललको धरे ही और। जाहू ललकी बुलाइ दियो, अला हमार दे दियो। लियो अम्मा, ये काने में के ठू अम्मा दिए रही हूँ, लइ लियो तू आपन। हाँ, दे दियो हमार तोहरे दूनो जनी, जे हमार करी ते लियाई। हम कुल दे दिहन दूनो जनी कहिया कि हमार सेवा पानी करिहैं। हो देखो हमार मूड़ पिरात है, चिल्लाइत है हम, ओकरे बाद जब सेवा पानी कर दिए तेका उल्टे बिसेड़ी सुनावत ही। ले लियो बूढ़ा आपन चीज बिक्खे कुल, ले जाओ दियो जेका दिए खुए, हमरे का नाई चाही। ले ले मोटकी, लइके चल घर में धर, आज से हम तोरे में रहब। धान बैठाए हो दूनो जनी, काट लियो धान, खेत हमार हिस्सा छोड़ दियो, जेकरे में हम रहब ते बोई जोती। ले जा, ले जा बूढ़ा, दे दियो तू, हमरे खाए बिना नाई मर जाब। चारे दिन बाद फिर कहियो, लाओ चीज गहना हमार दियो मोटका तू, हम जाइत है दखिनहा में, हम जाइत है ललका में। अब जहर खा के मर जाब, लेकिन तोहरे दू जनी में आइब नाई। हम समझत नाई रहन कि केथुआ खत्ती तोहरे इतना सेवा पानी करत हियो हमार। जैसे पाई गयू गठरिया कुल, तैसे छोड़ दिहू कि बूढ़ा कहूँ हई, मरत ही कि जियत ही। जाओ, जाओ, रोज फुलौरी पकौड़ी काट्यो, ई कुल ना सुनाओ दखिनहा, जौन हमरे रही, जौन हम खियाई। बताओ ले दादा, इतना कुल खेत बारी हमरे, चीज बिक्खा इतना कुल हमरे, ओकरे बाद एक और खाना खाब हमार भारू है। भतार काटो बिटिया लोग, जौन नैहरे सीख सिखाई हुए तो करिहैं। चल दखिनहिया, चल यहाँ से, पचरा सुने नाई ठीक है। चल मोटकी, ले चल धर घर में, और ला जौन सूख रूख बनाए हो, ला दुई कोर खाई।